हमका तो बड़ी हैरानी, हमार सासु कैसे मोटानी। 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 अपना तो खाए सासु पूड़ी कचौड़ी, अपना तो खाए बूढ़ा पूड़ी कचौड़ी। ससुरु का दिए दाल पानी, हमार सासु ऐसे मोटानी। ससुरु का दिए दाल पानी, हमार सासु कैसे मोटानी। ससुरु का दिए दाल पानी, हमार सासु ऐसे मोटानी। ससुरु का दिए दाल पानी, हमार सासु ऐसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासु कैसे मोटानी। अपना तो सोए बूढ़ा गद्दा गलैचा, अपना तो सोए बूढ़ा गद्दा गलैचा। ससुरु बिछावे मच्छरदानी, हमार सासु कैसे मोटानी। ससुरु बिछावे मच्छरदानी, हमार सासु कैसे मोटानी। ससुरु बिछावे मच्छरदानी, हमार सासु कैसे मोटानी। अपना तो घूमे बूढ़ा कलकत्ता दिल्ली, अपना तो घूमे बूढ़ा कलकत्ता दिल्ली। ससुरु करे सानी पानी, हमार सासु कैसे मोटानी। ससुरु करे सानी पानी, हमार सासु कैसे मोटानी। ससुरु करे सानी पानी, हमार सासु ऐसे मोटानी। ससुरु करे सानी पानी, हमार सासु ऐसे मोटानी। कहो जिज्जी, तू तो कहत रहू कि आज खेतवा में चल के पार्टी सार्टी कई जाए, समोसा आए, पकौड़ी आए, चाट आए, फुलकी आए, और हियाँ तो बहिनी हम कुछ देखते ना हई हो। हाँ बहिनी, अरे पैसवा दे है कद्दू के बप्पा का, और कलुओ गए बा सथवा में, लेकिन वहीं लाए ना, कह रहे हैं भैया हो दुई बोतल ठंडा ले आया और चाट पकौड़ी समोसा वमोसा ले आया, तंची में सब खाए पी के मन सोन हो जाए खाए पी के अपने सबके। लेकिन अबहीं आए नाय बहिनी के। का हो दखिनहा बहिनी, आज तू तो बड़ी सुन्नरी लागत हऊ हो, बहुत सज बज के एकदम आ हो, जैसे लागत बा कि बारात विदा करे के बा। अरे नाही नाही जिज्जी, बारात विदा करे के नाय, आज का है ना, हमार मना कहा था कि हम एकदम खूब सज बज के तैयार वैयार होई के तबे आई, तबे आज हम बहुत सज बज ले आई जिज्जी। और जिज्जी एक बात बताई, भाई तहार गौनैया तो हमका बहुतै नीक लाग जिज्जी, इतनी बढ़िया बढ़िया गौनैया तू कैसे गाय लेत हू? अरे हमार जिज्जी, हमहू के एक ठी सिखाए दा गावे बजावे, हमहू तंची गाय वाय लेई। हाँ हाँ भौजी, जल्दी मंगावा भाई नाश्ता पानी, हमरे पेटे में चूहा कूदत बा जानू कि नाय। अब हमसे बर्दाश्त नाय होत बा। आज यही के खुशी में हम सुबेरे घरे कुछ खाबो पियब नाय के, सोचन वहीं चल के पेट भरी के एकदम झक के खाबे। अब हियाँ आवत है, देखत है कुछ बटबे नाय की ना भाई, तो कुछ मंगउबे नाय की हूँ। अरे अरे मंतोरा बहिनी, तंची गम करा भाई, जब तू जानत रहू कि हमका अंतही जाए के बा, तो तुका सुबेरे अपने घरे कुछ खाए पी लाई लेके रहा है। बतावा ले, उहे निहात बा कि सजही से आधी रात की सोहर गावे के बा, तो सजही से मोबाइल है कि हमका सोहर गावे के बा, ई का बात है? अरे हम तो बहिनी एक कटोरा चबैना उबैना चबाई ले रहेन और एक गिलास चाय पी ले रहेन, जानू कि नाय, हम तो भाई उपवास नाय करे है, जानू कि नाय। अब बहिनी हम कुछ नाय खाए पिए है यो, यही खुशी में आज सुबह ही से तैयारी कट कट भागत भागत कैसो कैसो सबसे जीव छुड़ाए के आज पहुँचन, लेकिन अब उनके सोना भाई पहुँचबे न किहे त का करिए, अब आवे तो बहिनी तब नाश्ता पानी होए, परेशान न हो जा।